तोहार काकी आई ना? हाँ, हाँ। जब कमरा में गई, हाँ। अरे, अरे, अरे काका। अरे काका, काका तो एकदम पैरक बंधना होइ जाता है क्यों? तब जाने बचवा जब गए, हाँ। खटिया पे तो ऐसे घूंघट काढ़ के तोहार काकी बैठी रही। हाँ। अच्छा। तो जब गए तो पहिले हम कहे, "और हो?" हाँ। अरे तोहार काकी चमक गई। हाँ। पोटा मार दे दिया ना। ए भाई। हाँ। नहीं, नहीं, अभी हम शर्म तो लगती न रही। हाँ। और शर्म लागत रही। सुहाग रात काका। अरे। सुहाग रात। जौने के इंतजार रहन। लाई के मिठाई उठाई। उसे केवानक रहे खड़ा। अरे तेरी। अब बुआ हमरे दाई दिन। अरे तेरी। आ घुसा पाए केवानम ना। जल्दी सिटकी लगाए। हाँ। और जब चरर मरर, चरर मरर शुरू करे काका, अरे घरा वाले दौड़ के आए। घरा वाले दौड़ के आन, करन करे, कमरवा में बीच को बड़ा बोलत बा का? अब एक दिन भैया रात की 8 बजे बुलाए है, अब 36-32 का बल भाई मजा ले है। अब बुआ हमरे लागिन पूछे। अरे, का रे? का भा? का भवा? हाँ। हम कहे, "बुआ, इधर आलू लइके रहे।" हाँ। उहे आलूया दुनो परानी निकोरा निकोरा सबेर होइ गवा। अब बुआ हमरे बमक गई। कहत ही। कहा? तोहार कुछ जनात नहीं, कुछ समझ में नहीं आवत है यार। का जना यार, बुजरी के जान तो तोहार सब तो यार साथी संगी है यार। जनाए कैसे जनाए? बताओ, वो तो हमहू सोचत है कि आवत है त्योहार में बोकरा हो, दारू हो, कहो, गलत कहत है? सही कहत है। तब मजा आए। तो एक काम नहीं करी? का? सब केहू चंदा लगा लीन जाए यार, पाँच जने यहाँ मान ले। ई तो हो गया यार। हाँ? लगा ले का? भाई, एक जने के ऊपर लोड जिन देना यार। नहीं, नहीं। आलू गंजी देखते हैं, बुजरी परिन नहीं है। पाँच जने, एक गोइया और बनवा, छह जने हुआ। तब मजा आए बराबर बराबर। तीन जने दारू के व्यवस्था करें और तीन जने बकरा। बकरा का। बकरा का। तब मजा आवे। तब मजा आवे, बढ़िया पार्टी हो यार। अरे यार, तब तो फिर जम जाए। देखा, हो जाए। बिना पिए मेहरारू को लगे जाए मजा नहीं आवत फिर। अरे, तो फिर सुगबुगाबे नहीं करत। का करबे? उहे कहत है। जानत तो हा सब। हुआं जाए खातिर जो ना लगी धगी रहा है, तो फिर पहुंचा राजा गचगचाए के। तो कितना कितना लगा दीन जाए? 200-200 में तो हो जाए के चाहिए। हो जाए हो। पाँच दूनी 10, जौन कम ज्यादा हो, लगा लीन जाए यार, 10, 20, 50। और का? हमारी कौन बड़ी बात है? सही है। में हो जाई, उतने तो कसो काका, आवा यार काका। का भा भैया, कैसे पंचायत अरे, आओ बे, बैठ बे, तब का? पहले आओ, बैठा। का बैठी यार? आवा यार काका, मोर काका है, आवा, बैठते नहीं, पहले बैठे तो। बैठा काका, आवा। आवा, दो बात हमारे साथ बतियाए ला यार काका। आज ज्यादा पी लिया का? अरे यार, कहाँ पिए ही, पी ले बैठा, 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 अच्छा। कभो पियाया है? बैठा, पियावत ही काका। पावा खुदा पे ले जाए। आवा, मंगाई जाए, काहे दिक्कत करता? पियावत हा, कभो जिंदगी में पियाया है? बस का, अरे, देख, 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 काका, काका करबे बस। ज्यादा होइएगा। अरे, हो गया, काका पीती है, मंगाई जाए। काका हो। पियावा जाए। तई तू और एक और घूंट देई का? हाँ? एक आध घूंट और देई का? कम होए तो। अरे भाई, हम कहाँ पिए है यार? कहत ही काका, तोहार मुहना बड़ा गंधात बा। का? तोहार मुहना बड़ा गंधात बा, दारू जौन पिए। अरे यार, ते पूरा कुत्ता ही है का कि सूंघत आ मुँह गंधात बा? सूंघे की शक्ति सबसे ज्यादा कुकुरे के अंदर होत है। कहो ना गंधात बा तोहका सब। झरात है, झरात है काका। का सब जने कुकुरे यही का? छोड़ा, जाए द्या यार, पे यहाँ तो काका हो। जा रहा काका? हाँ। अरे चंदा लगाए ही। चंदा? कौन मेला वाला करता का बचवा? नहीं काका। नहीं, सब केहू मिल के चंदा लगाए। पिया जाई। दारू और बोकरा खातिर। देख, देख भैया, हम बचवा, हम चंदा फंदा नाई दे तो भाई। अरे बैठा काका, बैठा, बैठा, पूरी बतिया नहीं सुना काका। चंदा यार, आजकल कहीं के चंदा के नाम पे सब लूट खसोट ही करत रहबा तू सब, और कुछ अरे, अही तो पाँचे छह जने, अरे, होलिया कैसे होए बिना पिए, बिना अरे यार, तू गंधौरी बरे चंदा लगउबे, कौनो बात अरे, गंधौरी अकेल नहीं बा, ककवा। हाँ, हाँ। अरे, हुआं बकरवो बा। बकरवो बा? अब का, का पी के कलेजा जलावे का है? कुछ खाबे तबे तब। ए भैया, देख, ऐसा है ना बचवा। हाँ। हम कहा था कि बकरऊ, बकरऊ कहा था। हाँ, हाँ, बकरऊ। हाँ। देख बच्चा, हम दइ दिए चंदा, कितना लगाए यहाँ? दो दो 200 लगाए है, सब केहू मिल के। अच्छा। हाँ। हम 200 रुपया दइ देब। बा, 200 रुपया दइ देब, 200 रुपया दइ देब, जितना का उतना दइ देब। लेकिन एक बात बा। का भा? हमहू चंदा लगाए यही कि हमहू के द्या। केथक तू चंदा लगाए है काका? इनके थक लगाए है? पहले ई कहा कि देबै तब बताई। अरे भाई, अब हम सब तो बता दिन माने। नहीं, हम सब जैसा हम तो यार देखा, धाई देता है, 200 कहा धाई दे। लेकिन आप और सब कहीं समझ ले कि हमहू के चंदा द्या तब। काका केथक चंदा लगा है? अब वह तो जानकारी बतावा ना भाई। काका से। तू 500, तू 500, तू 500, तू 500, तू 500, तू। हाँ। बाकी जवन होए हमार। सबके मिल के हमार एक बियाह करा। अरे मोर काका, काकी कहाँ लग गया बे काका? अरे ऐसा बताया। हाँ। कहूँ सूखा साग, कहूँ रसेदार यार। ई पहिले बतावा, काकी यार गइन, काकी तो काकी है। अरे तो दूसर बियाह करबे तो काकी पेलबो करिहैं। अरे नाही, कुछ नाही। पहिले पूछा धरा जाए के। नहीं चाहे नहीं। अरे यार, काका तो रसियाब जात हैं, रसियाब पूड़ी हेरत हैं हो। बुढ़ापे में जवानी आवत है। बुढ़ापा में जवानी आवत है काका के। हाँ, जवानी ना। हाँ। अब नया लइ आवा, तो नए के साथ फिर समझ ले कि का बताई, अब छोड़ा यार, का अरे, एकदम काका फेरौटा था। फेरौटा था। अरे, अब का कैसे न हो? ई बताई, हाँ। तू सबे का है यार? हमरे जब तोहरी की नाई, जब जवान रहे ना, हाँ। अरे, का कही बचवा। बिना खोदा इनारा कूदत रहा काका। अरे, कुछ कहत नाई बनत रे यार। हमार बतिया पे गौर करे है? गौर? हाँ, गौर काहे नहीं कीन गा? हमार जौन कहे चंदवा वाली बतिया, समझत हा ना? ए, काका देख, एकदम। तोहार सबके नईकी काकी। ये काका, एकदम। बताओ, देखे ताके हा का काका? हाँ। नईकी काकी का? हाँ, हाँ, देखे है यार। अरे, मोबाइले में? अरे। फोटो वोटो लेहे बाटेन हो। हाँ, हाँ, हाँ। देखी कैसे बा। बहुत होशियार बुढ़वा लागत बा यार। अरे। अरे यार। अरे हो, हो। जौन करेजा हाँ यार। अरे। नजर लगाई देबे, नजर लगाई देबे। अरे काका। नजर लगाई देबे हो। धान हो काका। कहा थे काका, एकर कोनो बहिन उहिन बा? अरे यार, पहिले एका हमार काकी बन, हमार नाई, आपन काकी बनउबे, तब तो एकर बहिनी के जुगाड़ करी कि पहिले से कह दिए। काका के लहावे दे, बीचे में भेड़ जिन मारा, पहिले काका लहाए ले बेचारो। तब उनका अपने सड़ुआइनी से बियाह कराई है तो हाँ। ऐसा कुछ अच्छा, सड़ुआइनी से हम मनबे नहीं करब, ऐसा कुछ नहीं। काका हो। तो आप सब बात मानी जाए। हाँ। देखा। आओ, कोई बतावा था कि जब हम ना बताओ वैसे। अरे बतावा यार काका। बतावा कुछ काका। बतावा यार काका। देख भाई, ऐसे ना, हमरे अंदर से निकर, भाई निकरे। अरे बतावा भाई। कुछ हमारो सबका कुछ बताइ द्या। बताइ द्या। ए बचवा, ऐसे कर, जब हम पैसा देते, जा लइके आओ, तब। का लइके आयो तब बे? अरे यार, लइके आवे। अरे, अरे, कमी यहाँ का, का, का? रखी बा? रखी यार। कहाँ बा यार, कहाँ बा? कहाँ बा? अरे यार, ए, बा काका। देसी ब्रांडा। बहुत टॉप दारू है काका। बरुआ है, पेवर बरुआ। बहुत टॉप दारू है। पानी है यार। अरे पेवर बरुआ है काका। अरे पी के देखा। बरता आटे, बरता। एकदम पहिला उतरता है। ना चाहिए कहे पैसा वापस। अरे, देखे काका, आहे माल में दम ना। अरे, ये काका, अरे, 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 काका। बस, उलट गया ना काका। अरे यार, तू अरे, पूरा ली लइयन, देखा। ए काका, चढ़ गया ये। अरे, अब धाई द्या काका। संभारिया काका के नहीं तो रही ठीक ठाक कि नहीं? अरे यार, पूरा लेच दिए चंदा। हाँ, कहत रहे ना। काका, तई बतावा। अब वहीं बतावा। फुर्ती है काका के अंदर। अब कुछ बतावा काका। काका हो, तई सुहाग रात और हमार बताओ, जब मजा आवत। अरे। बियाह करउबे न बे, सुहाग रात पहिले। अरे पुरनकी काकी वाली। अच्छा। हाँ, हाँ, हाँ। हाँ। जब ना बचवा, हाँ। जब हमार बियाह बा ना, हाँ। तो जब तोहार काकी आई। ना यार, अरे यार, बताओ काका, बताओ काका। तो जब तोहार काकी आई ना, हाँ, हाँ। जब कमरा में गई, हाँ। अरे, अरे, अरे काका। अरे काका, काका तो एकदम पैरक बंधना होइ जाता है जो। बताओ। बचवा, हाइट जात। ओका जब देखे ना, हाँ। तो समझ ले हम। अरे, नागिन डांस जिन करा काका, नागिन डांस जिन करा, बताए जा। ओका देखता ही हमार समझ ले के बदन एकदम, समझ गिनगिनाई। हाँ। हाँ। कमरा में घुसे। घुस्या। तो तोहार काकी खटिया पे बैठी रही। अरे। तब का भा काका? एक मजा ना यार। मजा नहीं यार? नहीं, नहीं, मजा नहीं यार। दुल्हन उल्हन चाहिए क्या? हाँ। अरे, यहाँ भाई बनावा। या भाई, बगली बैठा तब कहाँ से दुल्हन ले आवा जाए? अरे। ए, नहीं भाई, वो बना ले दुल्हन। कुछ प्रैक्टिकल कई के देखाई। ले दुल्हन बाबू। सही, अरे, बहुत बढ़िया। अरे। अरे। तब जाने बचवा जब गए, हाँ। खटिया पे त ऐसे घूंघट काढ़ के तोहार काकी बैठी रही। हाँ। अच्छा। तो जब गए तो पहिले हम कहे, "और हो?" हाँ। अरे तोहार काकी चमक गई। हाँ। पोठा में हाथ धइ दिया ना। तो हम कहे, "अरे और आवा।" हाँ। अरे, तब धीरे धीरे तोहार काकी हमरे लगे आइन। त हम तनिक घूंघट उठा दिए। अरे, अरे, काका, अरे, काका, तू तो बिजली दौड़ावता यार, रह रह के। बचवा, भाई, वहाँ समय पे ऐसे सिचुएशन आई रहा। काका हो, हाँ बचवा। तई एकदम फेंस उठौते, बहुत नीक लागा, बहुत जमाया, एकदम रोवा खड़ा कर दिया काका। तई एकदम फेंस से तो अरे, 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 तो तेरी की जियो मेरी माल जियो। धन हो। ए बचवा, तो ओकरे बाद हमरा बताओ। अरे बताओ यार। हाँ, अब का बा काका? आओ। बीच में जिन छोड़ा। अब ऐसा बना, अब हमरा बना, अब तय बताओ बे, तय बताओ। तय बताओ, आपन तय का करे? अरे काका, तू बिगड़ गया। ना, अब तय बताओ। हाँ, काका नंगा गेन। अब तय बताओ, तो तय का करे? चला, तोहेन बतावा हो भाई करा। काका आधा अधूरा बताएन बस। तोहेन बतावा, फिर काका अपन पूरा करिहें, अउ का? पहले तय बताओ भाई, का बताओ? हम? पहले बताओ, फिर बताओ। हम आपन बताई? बताओ यार। बताओ, बताओ। ए भाई। हाँ। नए नए बियाहे में शर्म तो लगती न रही। हाँ। और शर्म लागत रही। हाँ। सुहाग रात काका। अरे। सुहाग रात। जौने के इंतजार रहन। लाई के मिठाई उठाई। ओही केवानक रहे खड़ा। अरे तेरी। अब बुआ हमरे दाई दिन। अरे तेरी। आ घुसा पाए केवानम ना। जल्दी सिटकी लगाए। हाँ। सिटकी लग गए। तब दुल्हनिया फिर इनका दुल्हन बनवाता। हाँ। अरे। वैसे बता दे यार। नहीं यार। ओस नहीं नीक लागत। हाँ। दुल्हनिया बैठी रही। हाँ। ले दूध। हाँ। दूध? हाँ। अरे। ताकि ताई तगड़ा जाए ना। दुल्हनिया वाला दूध? नहीं, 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 काका, नहीं, नहीं, नहीं। दूध रहन भैंसी का। अच्छा, अच्छा, अच्छा। भैंसी के दूध रहन। अच्छा, तू तो काका गलत ही सोच लग गया। दुल्हनिया हवे आइन बा कहाँ से दूध दे? नहीं बचवा, हम सोच का, चला, होइ गया, चला, तब। फिर जौन है, दुल्हनिया दूध दूध देहेस, पिए, फिर लाग दे टूटे काका, आहिस्ता, आहिस्ता, आहिस्ता उठाए घूंघट। अरे काका, काका, चढ़ बैठे ऊपर। काका, भाई गया तू तो। नशा हो गया का काका? ऊपर चढ़ बैठे नशा हो गया का हो काका? का यार, काका, अरे काका, अरे काका। अरे भाई, चीन्हत है। अरे बतावा, बतावा। का रो काका, तू देखत का यार, तू भी ऐसे बनाए बना, हम कर ले बढ़ गया ऐसे। का बताई? नहीं यार, ऐसा नहीं यार। काका जसाई हमका लागत बरुआ चढ़ के का है? हो सकत है। का चढ़ गया? बरुआ। अरे। अरे, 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 अरे। ले, दुइ घूंट और मार ले। कौनो धीरे में, धीरे में। आराम से, आराम से, आराम से। बस करा काका, बस करा, बस करा, आराम से। बस करा। ज्यादा हो जाए। अरे, अरे, बची रहा द्या। चीरे फिर ना करेजा तक। तार कइ देहेस की। बिना पानी के पेलत हा। कुछ चखनो नहीं है ये। जिभिया देखा जैसे कीड़ा डोलावत हो। नागिन। बचवा। हाँ? हाँ, काका। तू का बतउआ छोरा? तू का बतउआ? हमार सुना। बताओ काका, हाँ, बताओ। काका बताइए। तब फिर का बतावत है यार? का बताई? सुहाग रतिया के बतावत रहा। अच्छा, अच्छा। हाँ, काका। जब हम पहुँचे ना खटिया पे गए, तो घूंघट खोले, तब हम अरे, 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 झूठ कह दिया काका, झूठ कह दिया। अरे। हम कहिए उठा जाए यार। अरे भाई, कहाँ जाबे? ऊपर है यार। अरे, दादा काट ली, कहूँ पे खा यार। पूरा। अरे, ऐसा चढ़ लई है यार, अबे जवान हा तू। जवान आई तो देखा तो अब बर रहा नशा महा हो, कंका चले दे यार, काका पीती हैं, तई के। सुन ले, पुरान या है, पुरान बात बताओ ता, तई समझबे की। तब बचवा। हाँ, काका। तब जवान ना होई के फिर तमान भाई ससुर के। अरे, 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 काका, काका, काका। कोई ना अंगुरी से घी निकाला, हाँ? टेढ़ा ही करे के जरूरत नहीं पड़ी। हाँ, बहुत सही काका, बहुत सही, बहुत सही। अच्छा, बचवा, तई बता, का बात? बता यार, तब पूरी बतिया बता। पूरी बतिया बताई? हाँ। तो फिर काका, हाँ। जब रतिया दूध पिए के बाद। नागिन डांस होइ लाग या दूध पिए के बाद। दहिया टूटत रही। और जब चरर मरर, चरर मरर शुरू करे काका, अरे घरा वाले दौड़ के आए। घरा वाले दौड़ के आए, कारण करे, कमरवा में बिचको बड़ा बोलत बा का? और रहन उ बेटा चुरूर, चुरूर करे। हम तो कहे ससुरी कहीं। रंग में भंग डावे चला आए सब केहू। कहूँ बेटा ना टूट अच्छा, जाए। हे बचवा। हाँ काका। हम बताई रहे। हाँ। तू बताई रहे। हाँ काका। तू बताओ हाँ बचवा। यार, तू बतावा आपका। तू सबका जानिन लेबे, आपन कौन ना बताउबे? बताओ, तू बतावा, कैसे सुहाग रात मनाया? अरे, अब हम का बताई? नहीं भाई, बतावे के परे। अरे यार भैया, तू और जगह पूछ। नहीं, तू अब जाबे तो गाय देबे और जगह, क्यों सब ऐसे बताओ, तू आपन बतावा, बतावा। अरे यार, हम बहुत मजा ले यहाँ भौजी के बजारे, अखियावत रहा गोलगप्पा। दुल्हनिया के बहुत बजाए बचवा, तै बहुत बजाए। अरे काका के देखा हो, वह भा चाची ने विधियान जान नहीं चिचियान काका पतोहियो के देखा कितना। काहे खजुआवत रहत है? यार, का करी, करंट दौड़त हो यार। बतावा हो। बचवा बता। का बताइए, हम भुलाइ गए मुझे। चुप रहते हैं तू तो। अच्छा, छोड़ा। हे बचवा। हाँ। स्कूल जात है ना? हाँ। हाँ? तोरे सतवा लकड़ी पड़त होई। लकड़ी नहीं, लड़की। हाँ, हाँ, हाँ। हुआ, हुआ, हुआ। हाँ। समझ गया? स्कूलिया में बाबा। हाँ? हाँ। बताओ बचवा कैसे बा? देखा। हाँ। देखा, ई जौन फेयर कापी होत, कापी। हाँ। लिखे वाली। अच्छा, अच्छा। हाँ। लड़किया रही पसंद। हाँ? लड़किया रही पसंद। हाँ, तब? तो आएस, कहेस कि हमार काम पूरा कइ द्या। का, काहे कि हमार काम कइ द्या? अरे नहीं। जौन मास्टरवा लिखे के दे रहा थे, वह लिखे के काम। आए, तो चला ठे हम कहे लावल, ओके काम पूरा कइ दी। तब, कइ दिया है? नहीं। हाँ। कुछ शरत रखे। शरत? हाँ। का शरत रही बेटवा? कहे कि तू पहले ना वो हमका भाई, भाई बोलत रहे। हाँ, मामला गड़बड़ा। मामला गड़बड़ा, बचावे खातिर का करे? हाँ। हम कहे तोहार काम पूरा कराब, लेकिन हमार दू शर्त यह। पहला नंबर, हमका भैया ना कहवा करा, पहली शर्त ई आ, सही करे। और दूसरी शर्त हमका अपन बॉयफ्रेंड बना। वाह, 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 देखिया काका। का, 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 आशिक, आशिक। बॉयफ्रेंड, आशिक। का हुआ बॉयफ्रेंड, का हुआ? अरे आशिक, जैसे समझे, जैसे सदिया प्यार वाला लड़का। प्यार वाला। लव मैरिज तो खूब काम चपका करी। चपकी वाला। अरे। चुचू मुचू। फेविकोल का जोड़। चुचू मुचू। हाँ। अच्छा, अच्छा। तो खूब काम करी। अब एक दिन भैया रात की 8 बजे बुलाए है। अब 36-32 का बल भाई मजा ले है। अरे, 36-32। 36-32। तोरे समय नहीं रहन का, काका? 36-32 का हुआ बेटवा? तोरे समय नहीं रहन का? का हो? 36, 36, 32, 68 बा। 36। अरे, जोड़ ना आई। ऊपर वाला। जैसे निचवा अंगवा पहिरा था ना। अंगा? हाँ, जैसे पहिरे। अरे, खोला जिन, खोला जिन, खोला जिन। तो हमार चड्ढिया में एक ही नंबर रहत, हाँ। अंगवा में। अरे, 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 अरे। अब जाने रहा, हमार रहत, आ उहे हियऊ लागत जौन हटक के टाइट हो। जा, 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 जा। बिलौजे का बच्चा। बिलौजे का बच्चा। देखा, पुरनिया मनई पुरान बात बोले। हाँ, जवन ऐसे होत, ऐसे होत है ना, हाँ। ऐसे, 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 नोकदार। हाँ। बिलौजे का बच्चा। हाँ। हाँ, तब फिर, तब तो फिर। बाल भाई मजा ले है। बिलौजे का बच्चा? अरे मजा ले है। का बिलौजे के बचवा से? हाँ, दोनों से, छत्तीसों का, बत्तीसों का। अरे मतलब बात ना समझ पावत है बेटवा। अरे कहा एक मतलब सब कुछ करेन। रगड़ा में रगड़ी। हाँ। अच्छा, अच्छा। समझा कि शादी पहले सुहाग रात बनाई ली। अरे! अरे, अरे! हाँ। अरे! देखा? का करे? शादी पहले सुहाग रात बनाए। कहो काका। देख भैया, तोसी बढ़िया बा, तोसी बढ़िया बा। हाँ। तू बतावते नहीं है। तू बतावत ना। हम भुला गए, तू बतावत, बस सही बतावत। सुहाग रात केउ नहीं भरा, भुलात। पहिला प्रेमी और पहली सुहाग रात केउ भुलात नहीं, तू बतावा नहीं चाहता बस। बतावा यार, तू कुछ काका, ये नहीं बतावत, देख ले। कहत ही नहीं बतावत है। ऐसे थोड़ी चले यार, मजलिस में अरे ना। बैठा, बैठा, दोस्ती ना खत्म होई, बैठा। हाँ, दोस्ती जिन खत्म करा। मनबे ना? ना, बतावा भाई। बतावा, बतावा। तू कुछ आपन बतावा। रासलीला। कहाँ करे जींस ढीला? अपने बियाहे के पहली रात बतावा। बतावा। काका हो, हाँ। सुना फिर भाई, बताई दे। बिल्कुल बतावा, हो का? एक पौआ तेल लगा ले है तो बताओ, चालू करे। बियाह कइ के लिए आए। हाँ। जाना काका? हाँ। लइके आए। हाँ। अच्छा, ई बतावा, सब बियाहे कइ के ले आओ के भगा के ले आओ इनका? हाँ, उहे सुहाग रात बतावा, रतिया में का करे? का करे? अरे, बियाहवा करावे त हमही सबे गए रहे, बियाह के त हमही सबे आए। काका बराती गए रहे। हाँ, झगड़ा हुआ गई रही। जब रात की गए मेहरारू के लगे काका। हाँ। हाँ, आप बताओ। जब गए लगे। हाँ। गया लगे। तो हम कहे, अब थका मानत रहबे भाई है। हाँ। थका अबे पहिले तो थक गए। आलू खोदाई चलत रही काका हमरे। हाँ। खेती के काम। खेती के काम रहा। तब? आलू खोदे में जुटा रहे है। हाँ। अब ऐसे नहाए न धोए। हाँ। लाई के एक धरा आलू पहुँचिन तो गए। संझवा की? चटपटा बना। मेहररुआ के लगा हो। संझवा की? और का? सुहाग रात एक दिन ना। अब हमका का पता, जौन समझ में आले चला गए। हाँ। दिन भर आलू बीने, संझा के आलू लेके पहुँच गए। और वह एक धरा आलू हम लेके चला गए। अच्छा। तो का भा? अरे घरा बारे लेके रहा हो, घरा बारे। हाँ, आइयो सकत घर। नहीं काका, मेहररुआ के लगा लेके गए हैं। तब फिर का भा? मुँह दिखाई देखा दी का? अरे यार, अब जो समझा भा लेके गए। अच्छा। तो बतलात ही दुनो परानी। हाँ। उ कहत बिया हाँ। कि ये आलू का होई? हाँ, तब? हम कहे, "आवा पहले बैठ के निकोला जाए।" अबे चूतिये में का ई कच्चा अलुइया निकुलवाए? उबलबे कि तब निकोलबे की? उबाले रहे घरा वाले पहले से यार। अच्छा, अच्छा। और का, कच्ची लगी है। तब फिर? हम कहे, "आवा दुनो जने आलू चला निकोला जाए, ओकरे बाद देखा जाए।" तब? अब वही खटिया पे दुनो जने बैठे भाई। एक धरा आलू निकोलत, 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 सोचत ही अब अनहियर, मतलब उजरार होए, सुबेर हो। कुछ हाँ होए। तब शुरू हो कुछ खेला लीला। अब चुके, कब चुके आलू। अच्छा जी। अब काका आलू निकोलत, निकोलत, सरवा सबेर होई। नहीं। अरे कौन यार। निकोलान निकोल्या भैया, एक धरा आलू सबेर कई दिया। सबेर होई गया यार भाई। सब लोप कई दे। तब फिर? तो जाना काका, जब सबेर भवा, तो निकरे घरे भाई बहरे। अब बुआ हमरे लागिन पूछे। हाँ, तब? पहुँची होइहैं। हाँ यार, लागिन पूछे। हाँ। का रे? का रे? का भा? का भवा? हाँ। अरे, अब हम कहे का बताई इनका। हाँ। हम कहे बुआ एक धरा आलू लइके रहे। हाँ। उहे आलूया दुनो परानी निकोरा निकोरा सबेर होइ गवा। दा, भला कर, बुआ से बताइ दे। अब का करी यार? अब बुआ हमरे बमक गई कि बेरामी गाड़ा आलू बोवे, आलू खोदे, वह आलू निकलवावे। सबेरे फिर आलू में चला गवा। सबेरे फिर चला गया आलू खेते में। काका, इनका आलू निकोले वाली सुहाग रात रही, जाने काका। ए, रतिया में आलू में निकोले। हाँ, रात में आलू निकोले। तब फिर, ए बचवा। हाँ काका। तब फिर का होई चाहे? होई तो चाहे काका। अब होली वाला व्यवस्था बनावा। हाँ बचवा, हम पैसा तो चंदा 200 रुपया दे दे, हाँ। ठीक? सबके मिलावा, जब होली के एक दिन पहिले। हाँ। एक दिन पहिले? हाँ। हाँ, बनाई फिर। लई आवा। सारी व्यवस्था हो जाए। हाँ, दारू लियावा। मुर्गा। मुर्गा ना यार, बकरा की। बकरा, बकरा, मुर्गा नहीं यार, आलू तू खाबे, उ फार्मी आलू। जवन पैसा के जरूरत पड़े, और दे भाई। हाँ। ए नहीं के घरे। हाँ। भैया के? हाँ। नहीं, तोहरे घरे फिर चली। हो, ये चाहे भाई करा घरे बनवा, चाहे हमरे घरे बनवा, घर बगली नहीं है बा। हाँ, एक बतिया। वही बनावा जाए, पियाई होय, खवाई होय, फिर होली खिलाई होय। काका हो, बकरा ओकरा खातिर जमत, जब तक पौवन हड्डी आगे न देखा, तो मजा नहीं आवत। मजा ही नहीं आवा। मुर्गी, मुर्गी में हड्डी नहीं देखा, कुछ नहीं। आजकल का फार्मी मुर्गा। और आलू सही है। आलू ठीक बा, मुर्गा नहीं। अच्छा, खाना मछरी ले आइल है, फ्राई कई के लबारदार। गजब। अब बने पटियाला, पहिले माधुरी, फिर सिकंदर, फिर पटियाला राजा। तब लहे काम। नहीं समझा? नहीं बचवा, ई माधुरी। माधुरी के मतलब या पहिले ढक्कन से पिया। हाँ। सिकंदर के मतलब या तीन ढक्कन। अच्छा। अब पटियाला के मतलब या कि पेल जा बोतलवा सारे का। बोतलवा सारे। वाह, वाह, देखा दिन, देखा, देखा दिन, देखा। पेलेन। देखा। जेबा में डाइल हन। वाह, लगी है काका। बचवा एक राय दे। पेल देहा मनबे ना। हाँ, अब एक राय दे यार। अब लग गए काका। चल, अब लग जा। जा दे काका। बहुत मजा देहन काका। बहुत मजा देहन, बहुत। अरे यार, बुढ़ौती का हाल बताई देहन पूरा। और का? अच्छा बचवा, अब एक काम कर, अब चली ना, ट्रैक्टर बुलाए यही। अच्छा। उ हमरे 5 बिस्सा आलू बोए रहे। अच्छा, अच्छा। उहे खोदवावे के बा, वही ट्रैक्टरवा के लगे गवाई रहे। उ आवे कहे रहे, "वाह, वाह, वाह, आवत बा, वाह, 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 आवत बा।" चली, अच्छा बचवा, अब चली। चला, चला। जय राम जी की। राम, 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 जय राम जी की, बचवा, जय राम, राम, राम। मजे में जाया काका। हाँ, अब जाते, ठीक है। आराम से जाया। ठीक है, ठीक। कहो भाई बा। हाँ? मान ला छह गोइयाँ तो होइगे। हाँ। 200-200 होइगे सबके हिस्सा। होइगे। काम तो होइन गे। होइगे काम। चला घरो दुआरे काम देख लीन जावा जाए। हाँ, नहीं बाबू रे, पेलबो करिए। पेलबो करिए। घरे कौनो कामे न करे रहबे। करबे। हाँ। और मेहरारू अलग से बिगड़े। बिगड़े है ये। सबसे अरे वो गृह मंत्रालय। हाँ। संझा के पता लाग जरी रोटी दे दे, ले पेला, दहिजरू जौन कई के आया। हाँ। जैसे करे हा, वैसे पेला। तो भैया हो, चला ओनहु के देखा, नहीं त्योहारी के दिन तो सब केहू एकदम झूम बराबर झूम रहबे। चला व्यवस्था व्यवस्था बना। व्यवस्था व्यवस्था और सब आगे कीन जा। चला जा। चला जा।